हे अम्मा, वह दे गड़िया खड़ा है, फटाफट लाओ इन्हें फेंको, जाए अपने घरे। अरे मोरी अम्मा, अरे मोरी अम्मा। अब मोरी अम्मा, मोरी अम्मा का करत बाटी? कहिया तो जयमाला होत रहा तब तो झट से नी कूदी रहिउ, लहंगा पहिरब, ई पहिरब। जयमाला दुल्हा पकड़िस नहीं पहले पटाक से चढ़ गई ऊपर। रात भर खाली पेटवे सोएन रे मोरी अम्मा, चौमिनियो नाई नसीब भा रे मोरी अम्मा, खाऊ नाई पाएन अपने सदिया में रे मोरी अम्मा। यकै मतलब तू जात बाटी ओके दुख नाई है, चौमिनिया चटवा खातिर रोत बाटी। का करी भौजी, रतिया भर ओंघइया नाई लागे मारे भूख के रे, तब रोई न तब का करी? अरे हे गुठला बच्ची, कुल चीजी का सुख न पइबो, जान पाई कि नाही? चाहे दुल्हवे लइ लियो और चाहे चौमिनिये लइ लियो। अरे भौजी, दुल्हवा नीक मिला हुआ तब नाई टेंशन रहा करिया, झरसहा दुल्हा मिला बाटे, वही हमें खइये टेंशन है। नीक मिला हुआ तब तो हम खुश रहबे करी। अरे बच्ची, तनी भर सांवर तो है दुल्हवा, नीक तो है दुल्हवा, दुल्हवा में कौन कमी बाटे? आपन सहूर गुण देखो, आपन सहूर गुण नाई देखत बाटियो। सांवर होए से का होत है? सांवर तो भगवान है। का हो अम्मा? हाँ दुलहिन, बतिया तो सही कहत बाटी, सांवर तो भगवान होत है। अरे बड़की जीजी, लाओ कछो अछो बदलवाओ और चलो ऐसी सेनी जाए घरे अपने। अरे मोरी अम्मा, अरे मोरे बप्पा, हम एकलौती बिटिया जाइत है अपने बप्पा के घरा छोड़ के। अरे बच्ची चुप रहो, नौ नौ 10 10 ठो बिटिया बूढ़ा पैदा करके धरे बाटी, एकलौती बाटियो। जाओ हियाँ से नी एक जनी तो कम हो औरो। अरे भौजी, हम अपने बप्पा का एकलौती बिटिया रहेन, हम एकलौती बिटिया रहेन। अरे मोरी अम्मा, मोरी अम्मा, अरे मोरे बप्पा हो। गुण सहूर अपना नाई है, अम्मा बप्पा करत बाटी। ई नाई कहती जाई भतारे खिया करी खाई और हुए रही, आराम से ठंडी महिया मौज मस्ती उड़ाई, तब अम्मा अब दादा करत बाटी। अरे कमवा हुआ करे परी ना ठंडिया महिया, यही से अम्मा दादा याद आवत बाटे। अरे मोरी भौजी, ठंडिया में बर्तनवा माजे के परी। हियाँ 9-10 बजे भर सोवत रहेन, कौनो चिंतवा नाई रहत रहा। अगर हुआँ ना उठब त बुढ़िया लाठिए लइके मारी। अरे मोरी भौजी हो। अरे बच्ची, जब तुहे कहा जात रहा बच्ची काम काज सीख लियो, तोहर बियाह गवन होए वाला है, तब तो ये घरे वो घरे छटक्का मारत रहियो। अब का पता चले लाग कि हाँ, छटक्का मारे के नतीजा। झूठै मोरी अम्मा मोरी बप्पा करे बाटी, एक बून आस नाई चुअत बाटे। आज के कलयुग के बिटिया हुए विदाई होत है। हमरे सबके जमाना रहा, यस रोवा जात रहा कि पूरा साड़ी भीज जात रहा, बेहोश हो जावा जात रहा, पानी लिहा खड़ी रहत रही एक दुई जनी कि कहूँ बिटिया बेहोश ना हो जाए रोत रोत। अरे भौजी, तोहरे सब जनी रोते नाई हो तो हम का करी, तोहरे सब जनी रोवो। भौजी ओजी का रोवे? तोहरे, तू नाई रोवत बाटी, भौजी ओजी रोवे? हाँ भौजी, तू तो सोचते ही तीनों चारों जनी कि हाँ हम चली जाई, हम चली जाई, तू ही सबे फैलहरा लगे रहो। अरे मोटकी, काहे हमरे बिटिया के पीछे परी बाटी तै? ढंग से विदा कर, काहे खड़ी बाटी तै? ई नाई कि रोई भेंट के और बैठी बकवास करत बाटी खड़ी होई के आए। अरे बूढ़ा, अपने बिटिया के करतबो नाई देखत बाटी, वहाँ से एक बूंद नाई चुअत है मोरी अम्मा, मोरी दादा, खाली झूठे करत बाटी। अक्का जनी रोते नाई, हमें खाली रोइत बाटे। हाँ, तुम्हें सबका चाय बनाए बनाए सुबेरे दियत रहन, गरम गरम पियत रही भौजी लोगे। हाय रे मोरी भौजी, मोरी अम्मा। बहुत चाय बनाए बनाए दियत रही, मारे कंजूसी के रे चाय में यहाँ चीनी छोड़ते नाई रही, वैसे उठाई दे दियत रही, बहुत मार मुहाई जात बाटी। अरे अम्मा, हमें त ना भेज, हमें ना भेज, हम ना जाबे, ओकरे ठोप ना जाबे हम। अरे गुठला बच्ची, ई कुल बात ना बोलो, जाओ अपने घरे, सुख से करे खाया हो, हुए रहो। चलो तब हमें विदा करो, चलो, चलो हमें विदा कर दियो, हम जाए अपने घरे। हाँ। यह देखो, अबही कहत रही हम जाबे ना करब, देखत ही बूढ़ा सुनत बाटियो, सुनत बाटी अपने बिटिया का। केहू रोते नाही, हमें खड़े खड़े रोइत बाटे, तब का करी? जाई तू सबका छुट्टी मिले बवाल से नी। अरे अम्मा का कही, एक मना कहत है चली जाई दुल्हा खिया, एक मना कहत है ना जाई। करिया करिया दुल्हा हेर दिहु बाटे, सोचल रहे नीक नीक सुख दुल्हा मिली, ओका एक टक्का देखते ही रहबे, लेकिन झरसा दुल्हा देख के वैसे डेराई जाबे। करिया गोरहर से का हुअत बाटे? करे खाए सुख से रहे कि करिया गोरहर देखा जात है? अरे बहिनी, भगवानो तो करिया बाटे, तब ओका खरती ना भागो बहिनी। अरे बूढ़ा, उज्जर छाला वाला दुल्हा हेरे के चाही, इंग्लैंड से ले आए चाही हेर के, कनो ले के अंग्रेज अंग्रेज, जौन उज्जर उज्जर रहत बाटे एकदम से नी। बस जीभ लगाए रोज चटती है, गुठला बच्ची, उ झरसहा है, इस वका न चटी है। हाँ, जैसे हमार बप्पा करिया करिया बाटे, अम्मा करिया करिया, वैसे हमें खरती दुल्हा हेर दीनी, जैसे बप्पा है वैसे दमादो हेर दीन बाटे करिया झरसा। कौनो दुश्मनी अदा करत बाटी अम्मा हमरे साथे, कौने जनमवा का अम्मा। अरे गुठला बच्ची, किस्मतिया में जौन तोहरे रहा तौन तू पाई, का मार झंखे जात बाटिउ? हैं? कवन झंखत हिउ तू? अरे करिया तो भगवान हुआ थे, भगवान। जौन तोहरे नसीबिया में रहा करिया गोरहर तौन पायू। और जाओ अपने घरे रहो। अरे मोरे अम्मा, लो भौजी तू भेटली, लो भेटली भौजी। जौनी दखिना से भेटते ना यार, दखिनिया भेटावा। अरे मोरे भौजी, हमें काहे छोड़ दियो? अरे मोरे भौजी, अरे भौजी, हमरे सथवा चलते, दो चार दिन हमें खाना पानी बनाई सिखाई देतियो। ए भौजी। अरे बच्ची, तुमसे कहा जात रहा तब तो तोहरे नखरा आवत रहा। अब जाओ, जाओ, अब उहे गुण सहूर सीखे ही जौन हुआ करेउ, नकुना कटाए सब कई। अब हो बूढ़ा, तू पिछवे खड़ी आओ, भेटो अपने बिटिया से, आवो। अरे मोरी अम्मा, अरे मोरी अम्मा, अरे अम्मा, अपन घर अम्मा छोड़ाई दियो मोरी अम्मा हो। अरे हमारे बेटीवा, अरे मरनीवा, हमारे दिल का टुकड़ा, अब तो चली जाबो हम्मे छोड़ के, हमार ललवा, हमार पुतावा, अरे हमार रनीवा हो। अरे बनवारी का अम्मा, न रो, न रो, बिटिया तो होता ही पराई धन। का करबो, बिटियन का केहू राख पावा है कि राख पाई? राजा महाराजा नहीं राख पावत बाटे। न रो, न रो बनवारी का अम्मा, न रो। अरे मेलाराम का अम्मा, का कही, हमरे दिल का टुकड़ा जात बाटे हम्मे छोड़ के। अरे मोरी बहिनी रे दादा रे, मोरे रानीवा रे। अरे मोरी अम्मा रे, मोरी अम्मा रे, मोरी अम्मा रे। भौजी, हमरे सथवा चलते, खानवा बनावे का हम्मे दो चार रोज सिखाई देती। अरे हे मोटकी भौजी। अरे भाभी, जल्दी से भेजो, मुझे देर हो रहा है। अरे गुठना बच्ची का फिर लावा जी, छोड़ दियो अम्मा, छोड़ दियो। हाँ भाभी, जल्दी से भिजवा दो, आपका बहुत मेहरबानी होगा, क्योंकि ये गाड़ी वाला कहीं और जा रहा है भाभी, तो दिक्कत हो जाएगा। फिर जानती हैं आप, वही पिकअप सिकअप मंगाना पड़ेगा भैंस को लादने वाला। बड़की जीजी सुनियो, पिकअप उकअप मंगाइए, इन्हें खातिर ले जाए खातिर। अरे दुल्हा तो बड़ा गजब लागत है, नंदोइया ठहाका मिल गवा। अरे मोरे अम्मा, मोरे बप्पा, मोरे भौजी रे। वीडियो देखे वाले भैया बहिनी, आप सब लोग से रिक्वेस्ट है, अगर आप चैनल पे नए हैं तो सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक जरूर करें। आप लोग लाइक नहीं करते हैं, वीडियो स्किप बिल्कुल ना करें, पूरा वीडियो का मजा लीजिए आप लोग। फिर मिलेंगे एक कल नए वीडियो के साथ, तब तक खुश रहिए, मगन रहिए, आनंद में रहिए।